अरे, आज कोठरिया ना, तबीयत खराब होत प्यार ना। तो राजा, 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 करेजा में समा जा, बहिया में का लंटू भैया? के सही, हाँ। सुनत है भौजी चुनाव लड़त हैं, दद्दा चुनाव लड़त हैं। हाँ यार, ये दुन्नो ले पगलाए के साथ, दुन्नो ले लड़त हैं। तब केका देबा? हम भाई भौजी देबे अपन वोट भाई। काहे, दद्दा के देबा का? ना, ना, भौजी देबे, भौजी देबे हमारे के। हाँ, यही सोच के हमहू देते भौजिन के, हमहू दे। हाँ। और दद्दा का दे बुढ़ाई दे। सही बात, दद्दा बेकार है, दद्दा शुरू घूसखोर है। हैं। खा जाते। अब भौजी रहते नई नई बाटे भाई, कम से कम बम्बा सम्बा, नाली साली कुछ देबे करे, हाँ, आवास खवास है। हाँ। हाँ, और कुछ का खिनी नौकरी सोकरी दिवाई दे। हाँ। दद्दा ससुर जानता है, 10 साल रह चुका है प्रधानी में। मरे परा। हाँ, अब उनका कबोचिन के दे वोट। के दे का, देख ले, नियत सब खराब उनकर। और का? ठीक है। जही वोट मांगे बहाने मेहरारून खास सोहरावत हैं। हाँ, हाँ। दद्दा तो ना देवे, चला ठीक है। जा, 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 हम जाई। कहाँ रहे तू? ऐसे जात रहे यार, कहीं भैंस चरावत रहे ना, वही, हाँ, कहीं देखा डंडा उंडा ले आइया। अच्छा, भैंस चरावत है? हाँ, अरे भैंस चरावत जा, जा, जा भाई, तू जा तो हम हे जात रहे भाई। हाँ, जा, जा। हाँ, उनके खिया, जरा बोकली खिया। चला, आज चली दद्दा गाँव प्रचार करे। दद्दा गाँव प्रचार करे, दद्दा वाली, दद्दा जुनारी बगली कोठिया हन, कुल हमका मिल जाए ना। चला, हवा। समझा? आज तेरा पूरा गाँव में वोट मांगा जाए, हाँ? और देखा जाए, जहाँ जहाँ जे जे सब रहा है, हुआँ हुआँ मांगा, समझा? सब कैसे गोड़े मुड़े गिर जाए, जाए, कह दे, ठीक है। कह तोका नारी देब, तोका ई देब, खड़ंजा देब, सब झूठ बोल बोल के सब कैसे जीते कह दिला। हाँ दादा, अरे रे दादा, अब वहाँ कहते चला, कह देखी वहाँ कहते चला, आवा, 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 आवा। ना दादा, दादा, दादा। इधर चला, यहाँ साल जीते का है बस चुनाव, हाँ। कैसे प्रधानी, ठीक है ना? ठीक है। ये जावा जाए ना, सब सालन के कुल कमाए कमा अपने रख लेवा जाए, हाँ? हाँ, ठीक हाँ, है। पहले साल 500-500 रुपये दे के वोट लेवा जाए, एक एक हड्डी। हाँ। चला, आगो, आगो, आगो चला। अरे देखे भाई, अरे दादा, अरे, अरे दादा, दादा। का सुना? वाह, वाह, उनके खिया चले का है भैया? ठीक है। हाँ, उनके खिया। अरे, क्या हाँ, अरे, दादा, दादा। वाह, फलाने यहाँ है। तो सुना, चल, उनके खिया चला जाए। और वाह, और रहू खिया चले का है। पहले उनके खिया चले, उनके खिया चला जाए। ठीक है। दोनों जने खिया चला जाए, हाँ? ठीक। जे पूछे, कई चुनाव चिन्ह का है, कई मोटरसाइकिल है। ठीक है? हाँ, चुनाव चिन्ह मोटरसाइकिल बताए दे जाए। चुनाव चिन्ह मोटरसाइकिल, ठीक है? चला पहले चली वहाँ गौना में, एकर जीते पाई कैसो बस। एक बार भगवान दे जीत जाई, बताई इनका सब एक एक गोड़ धरवावत है ना हमार, अपन गोड़ हमसे धरवावत है ना। एक बार जीत जाई, जौन जौन बम्बा लगा वो खवाए ले फूल। चला ऐसे आगे चला, चला, चला। चला, हल्दी, हल्दी, अबे क्यों दादा, दादा, इधर सुना, सब केहू चला, जितना गाँव में सब केहू चला, चुनाव मांगा जा। अरे दादा। हाँ, हाँ। अरे दादा, हो दादा, देखा भौजी। हे, भौजी, भौजी है? करे? का हो बुढ़ऊ? हमार ओट काटे बटे इधर आई है। तू हमार ओट काटे बिना चुरा खड़ा है ना? ओट काटे बिना ना। तू, हम 10 साल प्रधानी रहा है, पूरा गाँव जात है, ये चमचम जानत है, हम 10 साल प्रधानी रह चुका है, और तू आज के लवंडी आए के हमारा ओट काटे बरे खड़ी हो। अबे साले दिन 10 साल रह चुके हैं। अरे सब विकास करे, का नाय करे है, घरे घरे बम्बा लगवाए, नाली बनवाए, खड़ंजा बनवाए, बुढ़वन के पेंशन जंजन लगवाए दिए, और कुछ कुछ है? हमरे के कुछ देहे नहीं है तू। हाँ, तो दूसरे के, हम विपक्षी आदमी नहीं देते, समझू? हाँ, तोसे अच्छे है ना, देखा, तोसे भारी मत से विजयी बना। भारी मत से कुछ नहीं, लिपस्टिक लाई लगाए तो हम ना जीत पाबू। यही सब देबै करे है। कुछ ना है, थोड़े तो कमर दिखाई देबे, लिपस्टिक लाई लगाए दिखाई देबे, जीत जाबे ना, ना जीत पाबू, समझू नहीं? ई तो भी देखा कैसे तू तो हारत हमेशा। कहाँ का चुना चुन? हमारे गुलाब फूल है तो। गुलाब फूल है। चुचुक के मुरझाए, चुचुक के रह जाबू, जैसे चुचुक के गुलाब चुचुक जाए। तोहर का हुआ है? हमार मोटरसाइकिल है। खुद पंचर हो जाए, से कबाड़े धरी रे, कहीं पंचर करे, पंचर हो जाए। अरे दादा रे, यह उतार कर। देख, हाँ। वो हमारी तरफ हमारे गाड़ी को, कोई गाड़ी, कहीं शायद ना पंचर होए। हियाँ यार, सारे, हियाँ, सामने खड़ा। खड़ा, इधर आओ। ए सुना, तोहार ई जो ना, सुबह सवेर ले देखा, तू ना जीत पाबू। ज्यादा बोला, जहाँ ज्यादा चार चोप मार ना, के। तो वोट काटे जाते हमें कहती। हाँ, तो इनका कर दो मार। तै हमार का करबे? हाँ, कर दो तो मार। अरे हे, लड़बे का रे? लड़ब ना, लेकिन ऐसे तुम बोला। हाँ, अरे सुन, इन गिरा के मारब के बचाए ना पाए नेउराय के। हम गिरा के मारब नेउराय के, अरे, लाज शरम बा कि ना रे, कुछ तो जब टेला, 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 हाँ? तो हमार वोट काटे का जगह। काटे थे इनका, काटे तो। तो बैठ जा, जौन कुछ कहबे तोका देबै। तू बैठ जा, हम जीतब, जौन कहबे तोका हम देब, बैठ जा तू। देख, हम 10 साल रहा है, माँ पोस्ट बना बाटे। वो कहते ना, 10 साल रह ले, हम और रहा है तो कुछ 5 साल। अरे, गाँव वाले तो हमसे कुछ समझौबे इनका। का गाँव वाले समझाई ओका? हाँ। उसे का समझाई? अरे, वो नहीं से समझौबे करे है, वो नहीं से केका वोट देबे भैया तू? इनका देबे कि हमका? हमका देही। ना, हमका दिया बात, 10 साल हम पढ़ाए, बुढ़वा है, तो हम सब कुछ करबै, जौन जौन कहबा सब करवा देबै। और हम जौन जौन कहबा सब देबै। हाँ, सब चार लौंडिया बात जान, सब सब दे लौंडा हम देंगे तो। देख, आज साल तोहन देबै करी, जो छिनरा बैठा रही। देख, हमसे बाहर जाओ, चला, ठीक भाग। तै बैठ जा, तै बैठ जा, तोका जौन कुछ कहबे, राशन पानी तो कुल भरवा देबै। ना बैठे, का करबे तू हमार? ना बैठबे ना? ना बैठे। अगर हम जीत गए, तो पूरा घर राशन कटवाए देबै हम। हम जीत गए, तो आप पूरा कटवाए दे, बता दे। का कटवा देबै? राशन पानी और का? राशन पानी कटवा। ये सुन, ते कहाँ ते आखिरी बार काटे बैठ जाए। हम कहते आखिरी बार ये चला जाना, बैठ के चुम्मा बस में आपका इधर सुना, ज्यादा कर लो, ज्यादा हम बहुत ज्यादा हम के मरबे करे? तू मरबे करे? अरे, पधारी निपोर रे। तो आज दे, तो आज दे, पधारी तुम्हारा दिया ना? अरे, अरे, अरे। वो तनी जनता लोग से मांग ले। ए भैया हरा, हाथ जोड़ के विनती करते हैं, वोट हमारे देहा तो सबे, जवन कहबा तवन देब। चला, वो सब देंगे, हम कहबे, कहबे चली जाओ। अब इधर चली जाओ ना। बताओ, कौन का सबे सब हम? अगर मारे हैं, लड़ाई करे हैं ना, उनका जीते ना दे का, समझा? ठीक। ठीक है ना? अगर वो जीत जाए हैं, उनके घरे से मतलब कुछ अंत बंद करवा दिया जाए, हाँ, भूत ठेलवा दे उनके घरे, ठीक है? हाँ, मतलब भूत ठेलवा दे, उन ना रह पैसा से बीमार है, यही जिंदगी भर जी बीमार रही, ठीक है? हाँ, और सबको चला प्रचार करे बढ़िया चपक के, और रात में दारू के की शीशी देवा जाए, और का बोलते हैं, 500-500 रुपया, पूरा अपने का भाग के आ गए, समझा? ठीक है ना? हाँ, और का बोलते हैं, सबको भड़कावा जाए। काहे भैया गुलाब के फूले ना जाए ना, बुझुराई जाए, गाड़ी में देवा, गाड़ी में बैठ चलबे। ऐसे, ठीक है? हाँ, चला। चल दादा, चल पूरा गाँव प्रचार करे के बाटे। अरे दादा, दादा, दादा। हाँ, हाँ।